बाबू। हाँ। हम कहन कि अबकी गन्ना वाली पेड़िया जौनी है, हाँ। ओका जोताई के, हाँ। और ओमा कइ दीन जाए बोआरी। कइ दियो, कइ दियो। काहे से बाबू, एक जगह हम यरली गन्ना कहे बाटन। हाँ। एक आध कुंटल लाए के अबकी बोए के देखा जाए। हाँ। अब पेड़िया होइ गया 4-5 साल के, गन्नवा सही होत ना है बाबू। बोए दियो, बोए दियो। हे सुनत हऊ? का बाटे? ले चला हमार दवाई कराए लाओ। तू तो देखे में ठीक ठाक तो बाटी, चश्मा उश्मा लगाए, तोहार कौन दवाई करावे चली, कौन बीमारी पकड़ लीस? अरे हमार बहुत जोर तबीयत खराब है। देखत ह बाबू, इनके कौन तरफ से तबीयत खराब दिखाती है। का रे, का भा पतोहिया, हैं? अरे बाबू, मुड़वा हमार से फाटत चला जाता है एकदम से। वो काहे रे? अरे सोए के उठ गया ना, बस पिराए लाग। सुबह के उठा सबही तो हल्का फुल्का जौन है खोपड़ी चढ़ी अस रहत है। हम ना जनतन, चलो हमार दवाई कराए के लेके आओ। जा बच्चा कराए लाओ, जा, जा, जा कराए लाओ दवाई, जा कराए लाओ। एक तो हमारे ठंडी लागत है और गरमाए के पानी तो नहाई थी। ये गर्मिया मा यति जोर गर्मी होत है, ये हमार तोहरे जूड़ी पकड़ ली। दवाइया के ले चलबो कि ना ले चलबो? ले जाओ बच्चा, ले जाओ, जाओ दवाई कराए लाओ। अरे बाबू, तू नहीं जनते हो, देखा नहीं उत कमी है ये। तो का रे पतोहिया, तै तोहार मूड़ पिरात बा तो चश्मा लगाए, तोहार का मूड़ा ठीक हो जाए का? अरे बाबू, तू तो लगाए हो। अरे हमार उमर होइ गया बा तो हम लगाई चाहे। ये हमार लागत कहूँ सुनत ही रही ने कि गन्ना बोआ जाए, इनके बीमारी पहले पकड़ ली। हाँ, वही होए, वही होए। इनके नाटक हम कुल जानी थे बाबा, हम दवाई ववाई ना कराओ जा। ना ठाकुर, हमार दिमाग ना खराब करत, तो हमार मूड़ ऐसे पिरात है, दूसरे का तो दवाई ना करावे चल पाए। तोहार रोज के नाटक हम जानी थे। हम चली तहन आराम करे। बाबू, कह दिया जाके कि हमें चले लेके हमार दवाई करा के लेके आवे। का हम कह दी? अब भाई कहे जाओ, ना माने तो हम का करी? हम और कहे हैं। आ तो रहो, पेखन बनाए लिए थे कि तोहार मूड़ पिराए लागत है, कहूँ गोड़ पिराए लागत है, तो दवाइये जात रहा है। यहाँ काम धाम परा बा खेते मा, ओका केहू करैया ना है ना। तू जानता बाबू हम पेखन के है? हमें कौन पता? अब भाई बोला थी हाँ, पता ना है, पता ना। अब हम जाई खेते मा, तू ये ठीक ठाक मोबाइल चलाओ। जाओ, कह दियो, वह लेके जाइए, हम कुछ ना जाने। हम हो जाए, जा, आराम करें, जो मन का टोन करो, दोनों परानी। और नाऊ ठाकुर के हमरे देखा, हम सोई के उठेन और हमार मूड़ एकदम जैसे फाटत चला जात बा। कहन कि चलो हमार दवाई कराए लाओ, ये हमें दवाई के नहीं लेके गए। हमहू कुछ न करब, हमार तबीयत पानी खराब बा तो हम कुछ न करब, चाहे कौनो चीज हुए और चाहे ना हुए। साले कहाँ थी जो नींद लाग रही, नींद ही नहीं लागत है पहुँच गए तो। कोई लोरी ओरी सुनाई तो चाहे जो नींदिया लागे। आओ चिरैया ओरे से, नाऊ के ननियौरे से, आओ चिरैया ओरे से, नाऊ के ननियौरे से, आओ चिरैया ओरे से, नाऊ के ननियौरे से। इतना तेज हमार मूड़ पिराता है, आ जूड़ी आई रही, ये हमें दवाई के नहीं लेके गए नाऊ ठाकुर, और हमरे उड़न खटोला सोत हैं, तो बताई थी हम। ये हमरे उड़न खटोला सोई हैं, न उल्टी दिया हम अपने उड़न खटोला पर से, हम केहू के अपना हित का जन ये के हो नाऊ ठाकुर। No, no, no. साला भूकंप रोज रोज आवे लागता। अरे दैया, करिहिया टूट गए। का नाव ठाकुर? मजा आई? कैसे मजा? तुम्हें उल्टी है का? उल्टा बना तो और का करबै? दवइया कहन तो हमका ना लेके गयो, और आके हमरे उड़न खटोला पे सोत हा तू। हे, हमार उड़न खटोला छोड़ो ना। उल्ट दी, एक तो हाथ गोड़ सब टूट गया, हिम लागत है। चाहे जौन हो ना ठाकुर, हम ये उड़न खटोला पे हमहिन बैठी थे और हमहिन बैठब। उड़न खटोला पे सोए रहा है। तो का भवा, पहुड़ गया तो? नहीं तो हमरे उड़न खटोला पे ना पहुड़ा करा। आइन उल्ट दी, नीक नीक सोत, नहीं तो नींद नहीं लागत है, लोरी सुनाई तो कौनो खान सोए ना हम। अरे दैया रे, करिहैया मिचुक गए। ढाई नहीं जाता है, किंचो आइन उल्ट दी। हाँ, तो जाते ना, कहिए नहीं उरियाता है। जाते ना, बड़ी उड़न खटोला वाली बाटी नहीं है। मारा वही रहता वाला ना, सही हो जाबा। हमारे तोहार मुँह पीछे खोई जाए। आइन उल्ट दीहिन, यहाँ पर पहुड़ा रहा नीक सुख, बड़ी उड़न खटोला वाली भई यहाँ है। हाँ, हमरे उड़न खटोला पे बैठक ना चाहिए, बस आयो ना। दवाई कहें तो दवाई नहीं लेके गए, हमरे उड़न खटोला पहुड़ा आवा है। ये उड़न खटोला हम नहीं सोऊ। अरे दैया रे, तनी पागल ही है, बताओ। आए उड़न खटोला उल्टी दिहिस, तो गोड़े में चोटाई गए, हाथे में चोटान हन, करिहाँ मिचुक गए। अब न रहे बांस, न बाजे बांसुरी। अब इनके हम उड़न खटोली खटोला हम बेच दिया अब। कबड़िया के लगे फोन लगाई, बताई इनके हम। अरे, अरे दैया रे, यह देखा था हो, छुअल गया है पूरा नरुआ हरुआ। हेलो, अरे कबाड़ी भैया, भैया, हमें उड़न खटोला बेचे का है। हाँ भैया, अरे आओ भैया, जवन मन कहा, जवन रेट कहबू, तवन रेट में हम बेच देब, लेकिन आओ, ई का हमें बेचे का है हर हाल में। हाँ, जल्दी आओ। हाँ, हाँ, तुरंते आओ, हमें बहुत जरूरी है बेचे का। हाँ, ठीक है। अब इनके हम उड़न खटोला दिए बेच, उल्टी दीहिन आई थी, नरवा उरवा फोड़ डाइन। चली, फोन करे रहा, कबाड़ वबाड़ होए कुछ देखी, यही गाँव घर आए। नाऊ ठाकुर, नाऊ ठाकुर। हाँ भैया, आ गए। कवन है भैया, का बेचे के रहा? उड़न खटोला बेचे का है। ई के सामान भैया? अरे सामान नहीं, तुहार जिंदगी बन जाए। कैसे भैया? कौन कबाड़ा है? गाड़ी रखे हो तू? हाँ भैया, गाड़ी रखे हैं। पेट्रोल खात है? हाँ, बहुत खात भैया, पेट्रोल का ना पूछो भैया, दिन भर में 500 के पेट्रोल। तुहार जुगाड़ हम बनाए दें। अच्छा भैया। कबाड़ी काम करत हो? हाँ। गाड़ी पे लादत हो? हाँ। वो अब लोड हो जात है। बहुत लोड हो जात, जाने गत हो जात। तेल पियत है? हाँ। हमरे लगे नाउन के ठू उड़न खटोला बा, वही आए बेचे के ताए हम तुम्हें बुलाए हन। अच्छा। और लई जाबो, कहूँ जाए के होई। हाँ भाई। ऐसे कह देबो, "उड़न खटोला उड़।" अच्छा। बस तुरंत उड़ जाए, ना तेल ना पेट्रोल लागे का। अच्छा भैया। लेकिन एक काम करो, आओ इधर पहले बैठो। अब भाई वो सोवत है नाउन ना, अच्छा। जैसे वापस उठ जाए तो ओके बाद हम बेच दी। चोरी के तो माल ना है भैया? अरे यार, घर का सामान में कौन चोरी? अच्छा, अच्छा भैया, चलो उड़न खटोला दिखाओ तो। आओ भैया, तुम दिखा चलो। हे भैया, अबहीं नाउन सोवती हैं। हाँ। यही है उड़न खटोलवा। यह है अभी? हाँ। अच्छा भैया, मेहररुआ सहित ले जाए बा? अरे नहीं यार, हम उड़न खटोलवा की बात करते हैं। अच्छा, ये उड़न खटोलवा? हाँ, एक काम करो। हाँ। आओ उधर ये बैठा जाए। चलो। 9:90 सोए के जो निकल रही हैं यहाँ से। हाँ, तब तौला ली। तुरंत तौलाई लिहो। हाँ। और निकल जाओ खट से। ठीक। आओ। कब सोए गए नहीं है, बहुत तेज प्यास लग गए, जाई पानी पियाई। अरे राम हो। भैया। हाँ। हम कहें जाई देखी ना उठी कि ना उठी। हाँ, हाँ, जा देखो जने हम और सामान खरीदे के बा। आज उड़न खटोला खरीद लियब, चाहे एके रेट 50-60 हजार रुपया लेही, तुरंते दे दियब। तेल पेट्रोल तो कभो पियत ना है। आज एका उड़न खटोला खरीद के देखी कैसे हुआ था। हे भैया, हे। हाँ। नाउन है ना, चलो फट से उड़न खटोला। चल, चलो। फट से निकल जाओ। चलो। बोरिया गिरा दो। हैं? बोरिया में तो आए ना। हाँ। बोरिया हम बाद में पहुँचा दे। पहुँचा दे भैया। हाँ, आओ। ये बताओ। क्या है? यही है, कई किलो हुई? 7-8 किलो होवे के। अरे भैया, ये के जौन ई सब बीना है, हाँ भैया। ई सब रेशम लाग है, रेशम कुछ ढंग के रेट लगाओ यार। अरे वजन भैया, एके बधिया वधिया काटे पीटे 7-8 किलो तो होबे करे लमसम। कतना देबो? अब भैया, हमरे हिसाब से तो 20,000 ले ले। 20,000? लाओ भैया, लाओ तो। पूरी है? पूरा है भैया, 20,000 हम लेके आवे हैं। एक काम करो, खट से लेके निकल लियो। और सुनो बताई, हाँ। जानता हो कैसे उड़त है? कैसे? यहाँ पर पहले बैठ जाओ। हाँ। और कहो उड़न खटोला उड़। उड़, उड़ जे। तुरंत उड़िए, तुरंत। एकरे नीचवा बैठे के बदे? एकरे नीचवा नहीं यार, तुमो यार बांसे भूसा खोसत हो। तब भैया? हम कहतन एकरे नीचवा नहीं, ऊपरा बैठे। ऊपरा। अच्छा। जा यार, तू कैसे कबाड़ी हो यार? कब्बो लेहन ना भैया ये सब सामान। वही तो तुहार दिमाग नहीं काम करता है। एक काम करो, हाँ। खट्टा से लेके निकलो। हाँ, ले। और यहाँ पर बैठे हो, नीचे ना बैठे हो। अच्छा, ऊपर? हाँ। भैया उठा दियो तनिक से तो। और सुनो, केहू अगर पूछे तो हमार नाम ना लिहो। ठीक बा। कल्ले से निकल लियो। उड़। यस नहीं यार। तो भैया? यस नहीं उड़ता है। हाँ। एकरे ऊपर बैठबो तो। अच्छा, ये ना, ऊपर। हाँ, निकरो जाओ तू खट से। गजब पड़ते में पड़ गए भैया, हम तो सोचे न 1 लाख में दे, 20,000 में निपट ले, जल्दी से उड़ी जाए लेके का। ये पहली बार इतना बढ़िया उड़न खटोला पाएन, आज तक कबाड़ी के काम करत होइ गया इतना दिन, उड़न खटोला मिलबे नहीं भा। देखी कैसे उड़त है। पहले के मनई कहत रहे कि मनई कौनो शुभ काम करा करा तो पूजा पाठ कर लेके चाही। अब इका पूजा पाठ कर ली तो चला जाई धर्मगंज बाजार, सबका जलावा जी। ओकरे बाद पहले पूजा पाठ कर ले। ओम उड़न खटलाए नमः, ओम उड़न खटलाए नमः, ओम उड़न खटलाए नमः। अब भैया पूजा होइ गया, अब चली धर्मगंज बाजार में और सबका जलावा जी आराम से। का बताए रहे? उड़न खटोला उड़, उड़न खटोला उड़। हुए? ये उड़ते ना ना। उड़न खटोला उड़। का भा भैया, कैसे आ दे दे कहे रहे उड़न खटोला बोले उड़ जे, ये तो उड़बे नहीं करता है। फिर से ट्राई करी, उड़न खटोला उड़। अरे गजब चूतिया बनाए दीस भैया, 20,000 रुपया ले लीस, कहिस उड़न खटोला बोले उड़ जाए तो उड़ते ना ना। एकदम फिर से ट्राई करी, उड़न खटोला उड़। का बा भैया, ई तो उड़त ना ना। लागत हमें चूतिया बना दीस का। चली भैया, उसे 20,000 रुपया लेके आई तो उड़ते नहीं ना। चली ओकरे खिया भैया मिली। नाऊ भैया चूतिया बनाए दीन हमका तो। आज तक होतना कबाड़ खरीदेन, एक तो पहली बार केहू उड़न खटोला बेचे रहा, ई तो उड़ते नहीं ना। चली भैया, नाऊ से मिली तो। जब से गर्मी आई, मारे पियास के, मारे पियास के एकदम से हम परेशान हो जाई थी। इनसे भगवान का मारे पियास के। ये हमार उड़न खटोलवा का होइगा? कमाई पनिये पिए गए न हम। अरे हमार उड़न खटोला, अरे हमार उड़न खटोला। अरे हमार उड़न खटोला। अरे पटोहिया, का भवा? काहे रोतिया हो? हैं? अरे बाबू, हमार उड़न खटोला का जनी का होइगा? उड़न खटोला? अब बैठ यहीं रहा है, का होई गवा तहार? उड़न खटोला। अरे बाबू, अरे उड़न खटोलवा से हम नैहरे चली जात रहे न। अरे हमार उड़न खटोला। अरे देखो कहूँ चला गवा है एक और, कहाँ जाए, यहीं तो रहा है भाई। अरे बाबू, वो पनिया पिए गए बस। अरे देखो, कहूँ ना, कहूँ उड़ी ना गा हुए। अरे बाबू, कैसे उड़ी जाए तुरंत? अरे गलती से बोल रहे होबू, उड़न खटोला उड़, तो उड़ गया होए। नहीं बाबू, हम एको दाई नहीं बोले। तो कैसे ना देखाता है, कहाँ गवा? अब हम कैसे नैहरवा जाबे, अपने उड़न खटोलवा हमारे रह गवा। अच्छा, अच्छा, रो ना, रो ना। कैसे दूसरा उड़न खटोला ला दीजिए। शांत रहो, शांत रहो। नाऊ ठाकुर कहाँ गए? अब यहीं तो रहे, कहाँ गए हमें ना मालूम है। कोनो बोला, पूछा, कहूँ देखिन हमार उड़न खटोलवा? अब रुक जा, बुलाई दे। ओ नाऊ ठाकुर, ओ नाऊ ठाकुर, नाऊ ठाकुर। कहूँ देखातो ना है ना, कहाँ चला गया? अच्छा, बैठी रहो, अब देखो बला के लेके आई थी, बैठी रहो। अरे बाबू। हाँ। अरे शांत रहो, शांत रहो। क्या देखो आएगा, आएगा। कहाँ रहो? ई का भवा बाबू? अरे इनका उड़न खटोला पता नहीं कहाँ चला गवा, उड़ी गवा पता नहीं कहाँ चला गवा। हमार उड़न खटोला नाऊ ठाकुर कहूँ देखे हो है? देखे हो, बता दो। हम का जानी उड़न खटोला, हम कहाँ देखे ने? नाऊ ठाकुर खाली वही उड़न खटोला पे सोत रहे ने, बहुत तेज प्यास लाग गए है, बस चली गए पानी पिए, पानी पी के लौटन, बस हमार उड़न खटोला गायब होइ गवा। अब गायब कहाँ होए, हो सकत होए उड़ी ना गा होए कहूँ। नहीं नाऊ ठाकुर, बक्को दा उड़ाई कहबे नहीं बहन। अरे हो सकत बाबू गलती से कहि दिहे हुए है कि नहीं? वही तो समझाई जाए, लेकिन नहीं समझाती है तो का कही हम? अरे नाऊ ठाकुर। अरे, उड़ी गया तो उड़ी गया। हमार उड़न खटोला लाइ दिया। तो हम कहाँ से लाइ दी था उड़न खटोला? चाहे जहाँ से लाइ दिया, हम अपन नैहरे चली जात रहन उड़न खटोला से। बाबू, हाँ। लियो पैसवा धइ लियो, के गन्नवा लावे का है ना, संझवा जाबे तो ले आई लेबे। चलो ठीक है। तो इतना पैसवा कहाँ पाए हो है? कहाँ पाए हो बच्चा, बताओ? गजब चूतिया बना नाऊ ठाकुर। कहे उड़न खटोला उड़े, आधा घंटा परेशान हो गए, उड़बे ना है। देख लिया बाबू। का भा? का बात है भैया तू? उड़न खटोला उड़बे ना है भा, 1 घंटा से। अरे भैया, हमार उड़न खटोला तोहरे किहाँ कैसे पहुँच गया? भैया नाऊ ठाकुर, का भा भैया? बताओ तो का नहीं? बताओ का भवा, बताओ। बताओ नाऊ ठाकुर, हमार उड़न खटोलवा इनके किहाँ कैसे पहुँच गवा? उड़ के चला गया हुए बाबू इनके हियाँ, हमें का पता। अरे बतावत क्या है कि कहबे ना तो उड़े का कैसे उड़ जाए? आय? भैया तू कैसे पाए, हमें ही बताओ। का बच्चा, कैसे लेके गयो हियाँ से? क्या दे से? क्या दे से? बताओ तो काहे नहीं? बाबू, ये लठिया ला मारा, बस सबका बोल दे हैं। नाऊ ठाकुर तोहे देखत बा, का कहा बे बाबू, बताओ। हाँ, बताओ। हम का जानी बाबू, हम का जानी। बाबू, ऐसे न बताए। चलो, चलो बाबू, तो वही लठिया तो बस। नहीं, नहीं, ये हमका 20,000 में बेच दे। का ना ठाकुर, का बात है? 20,000 में बेच दे हो। देख ले, हमार उड़न खटोला बेच दे ना। यही, वही पैसा आए का, ये 20,000? बाबू कह दिया, हमार उड़न खटोला लेके आए ना, हम कौनो काम न करब। लेके आओ, लेके आओ, जहाँ बाय, लेके आओ। का होइगा? अब ना आए उड़न खटोला बाबू। काहे ना आए? आए? काहे ना आए? हम नीक नीक पहुड़ा रहेन, ये आइन हमका उल्ट दीन, हमारे सब गाँठ वाँठ पिरात है। अपन ले भैया पैसा, हमार उड़न खटोला लाइ दे जाए। नहीं भैया, हमार पैसा दियो। अरे नहीं भैया, उड़ते ना है ना, उड़ते ना है ना, तोहार उड़न खटोला दियो, अपना पैसा दियो। चल तहाँ। हमार उड़न खटोला लाइ दियो। लेके आओ तो, कहाँ बाय? लेके आओ, जा लेके आओ, जा। बाबू चोराए लइगा होए, हम का करी? जा लेके आओ हमार उड़न खटोला। कैसे बतावत है कि तोहन दे रहे 20,000 के, कैसे बतावत है? आए? जाओ देखो, लेके आओ, जाओ। बाबू चोराए लइगा होए, वो झूठे कहता है, हम का जा हमार उड़न खटोला लेके आओ ना ठाकुर, जा। अरे सुनो। जाओ। जब उ चोराए लइगा बाय, तो तोहार नमवा काहे लगावत बाय कि एनहन देहे हैं हमका 20,000 के देहे हैं? कैसे बतावत है? बाबू, ये बेच दीन। झूठ बोलता है बाबू। कैसे झूठ बोलता है? वो झूठ बोले? आए? देखो बाबू, नैहरे में पहुँचा देत रहा उड़न खटोला। जाओ, लेके आओ, जाओ, जाओ। 20,000 मा उड़न खटोला बेच देहेन के बाद वो कहत है, उड़बे नहीं करत है। ना बताए होते हम जानबे नहीं करित। कहन बाबू भाई पनिया पिए गए, उसे देर मा हमार उड़न खटोला गायब होइ गवा। रुक जाओ, रुक जाओ, अब लावत है, तो बैठी रहो, अब लेके आवत है। आ जाओ। बाबू, हमार उड़न खटोला फिर ना लेके आए। का होइ गवा? बाबू, देबे नहीं भवा। अरे, तो तुम्हें पैसा दे रहा है, उड़न खटोला काहे नहीं देता है? हमार उड़न खटोला लेके आओ ना, नहीं तू जाने रहा। जाओ लेके आओ, नहीं अब यही मारबे करत तुम्हें। जाओ लेके आओ। बाबू, जब देबे नहीं भवा, कैसे लेके आई? का करे बेचे है? तो का करे, हमार उल्टी है। का तो हमारा उड़न खटोला का करे बैठे, हमार दवाई बाबू ले ना गए। कौन जरूरत रही ओके उड़न खटोला बैठे का, आए? अरे तो बैठ गए तो का भवा? काहे बैठ गए हो? पूछो उसे, या को आखिर पूछे हो कि बैठिन गए? और का बाबू सही कहत हैं। जा लेके आओ, जाओ, जा लेके आओ। ओका पैसा दे दो, आओ, उड़न खटोला लेके आओ। बाबू पैसा दे देने ओका। पैसा दे दो, जाओ, उड़न खटोला लेके आओ। वो कहीं ना पैसा दिए, ना हम उड़न खटोला दिए भाई। पैसा ना दे, जाओ, ना बताए दो, जाओ, लेके आओ, जाओ। हम जाइत हन, पैसा दे, पैसा लेके आओ। लेके आओ। दूसरा सामान लेके जात हो, अब बेच दिया हो।